जल्दी आ, मालिक आए हैं, बहुत परेशान किए हैं। का मालिक? पैसा ला, पैसा। मालिक, 3 साल समय दे दे, हमरे लगे पैसा ना ना। तीन पुस्त बीत गया बे, 3 साल और चाहिए। अरे मालिक, हमरे लगे इतना पैसा ना ना, काम करते ही मिल जाए, दे दे, 3 साल समय दे दे मालिक। 3 साल ना, तो? मुश्किल से नहीं 1 महीना। 1 महीना हमार 1 महीना ना है मालिक, हमार पेमेंटिया कब होए? हमरो पेमेंटिया ना चाहिए। हमें पैसा चाहिए। हे मालिक, हमार मेहररुआ ना नौकरी की तैयारी करत बे, अगर नौकरी पा जे, तहा चुका देबे एक एक रुपया। अरे तोहरे नौकरी कब तो हो, देख ला, गरीबो मनई नौकरी करे चला। अरे मालिक, वही चक्कर में हम बहुत पैसा खर्चा कर देते हैं मालिक, तहार दे देते। कुल मिला के हमार पैसा चाही, ना तेका जान ले, अब क्या हाथ गोड़ तोड़ बैठा दिया। मालिक, तहार तोहरे गोड़े गिरे। गोड़े ना गिरा, गोड़े ना गिरा हमरे मालिक, हम गोड़े गिरे तो तू ना गिरा। हे मोर भाई, 3 साल समय दे दे। भैया ना कहवा करा हमका, भैया कैसे मारू मैं, सुन के तो बता देते ही तुका। अरे भैया ना कहब तो मालिक है मालिक। मालिक। पैसा चाही, चाही। हे मालिक, हे मालिक, रहा दे, 3 साल का मौका दे दे। 3 साल का मौका ना मिले। तो? अब 1 महीना का मौका मांगत रहा, 3 साल का मौका मांगे लाग। हे मालिक, तू मालिक मान जा। हमका मालिक ना कहा करा, बता देते ही। हमें मालिक वालिक ना कहा, मालिक हमार वही हैं। हम कहे हैं पैसा देबे जल्दी। हाँ। पैसा ना न मालिक, कब दा कही। मालिक जैसे इतना दिन रुका रहे, वैसे 3 साल और रुका, ता पैसा कुल चुकाए देब। तो हाथ गोड़ तोड़ देबे, जान ले। अरे मालिक, केस काहे कहत है? ई बर्दाश्त अब ना होए, तीन पुस्त बीत के बा, चला हो। दई दे ना, जान ले। हाँ मालिक, दे देब, लेकिन यार मालिक का, मालिक ना कहा अगर हमका। हे भगवान, हम कहाँ से दी इनका सही के इतने इतने रुपये, 3 साल समय ना देत हैं। मालिक, तुहिन कुछ करा, हमरे मेहररुआ के नौकरी लगवाए दे।